हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे बप्पा, बड़की जिज्जी के खेतवा में तना तरबूज लाग है दादा। ए ये हमार बहिनी, यही मेर लाग है जैसे पूरे खेतवा में मोती छितरावा हुए। बहिनी, पतिया तो देखाते नाई, खाली तरबुजवा देखाई परत है, यही मेर लाग है। अरे मोरी मैया रे मैया, अतना बड़ा तरबूज तो हम कहूँ देखे नाई रहन। ओ बहिनी चमेली, बड़की जिज्जी के अतना तरबूज लाग रहा, लेकिन कहियो बतैबो नाई किहिन अपने सबसे। कौनो बात नाई, वह मोटकनो बतावे चाहे ना बतावे, जब उनके खेते में पहुँच गवा गए है तो आज अपन सबका मजा ही मजा है। सही कहिउ बहिनी, कुछ यहूँ खावा जाए और कुछ ले चला जाए घरे खावा जाए। और कई बहुत बढ़िया वो बनत है रस, वहो बनाए के पिया जाए। हाँ ठीक है चमेली बहिनी, आ ढेर के तूर ले चला जाए, खूब मजे से खावा जाए। लेकिन एक बात बताई बहिनी झिनका, अगर अपने सब मा लाग होत ना तो बड़की जिज्जी रोज पहुँची होती मांगे। और देखत हू केस फरा है बड़की जिज्जी में, हाँ, जान पड़ते केउ लाय लाय एक एक ठो ऐसे धई दिहिस हुए, पूरे खेतवा में बिछाए दिहिस हुए, पतिया उतिया देखाते नाई है, इतना फरा है। यह जाने रहो बहिनी झिनका कि एक दिन बड़की जिज्जी से हम कहबो किहेन, का बड़की जिज्जी कुछ बोए ही अबकी? कहे नाय बहिनी, अबकी हम कुछ नाय बोए बैठाए हैं। अरे वो मोटकी बहुत गुन के है, दूसरे मह के लिए जानत ही, अपन दियक नाई जानत। तुहू सब देख लो भैया बहिनी लोग कि बड़की जिज्जी कतना चतुर हैं। अगर हम सब बोए बैठाए होत कुछ, तब तक मांग के चोराए के ले आए होते, लेकिन आपन नाई बताएन कि हम कुछ बोए बैठाए न, हमरे मतना फरा है, सांस नाई लीना में मोटकनो। अरे झिनका बहिनी, अब तो उनका खेतवा देखे लीन गए है, तीसरे चौथे दिन रोज पहुंचा रहा जाए और वो दुइ चार ठो झपट ले जावा जाए। हाँ? और बड़की जिज्जी कैसे अपने सबसे कहबे करिहैं कि हमार तरबूज चोरी हो गवा है, काहे से वो अपने तो कहिन है ना कि हम अबकी कुछ बोएन बैठाए ना आए हैं। यह जाने रहो झिनका बहिनी कि अपन सबके दसों अंगुरी घिउ मा है। अरे मोरे मैया रे मैया, समझे में ना आवत रे झिनकी कि कौन तूरी, कैसे जौने देखो वही में लालच लागत है, जौने देखो वही में लालच लागत है। सही कहते बहिनी चमेली, सही बहुत लालच लागत है, जौने देखो वही कहिया, कतना तुरबे करे जब खेतवा भर में छितरावा है। हाय रे मोरी मैया, आज तो हम तरबूज तूर के निहाल हो जाबे। जैसे बड़की जिज्जी हम्मे एको तरबूज दिहिन नाई, वैसे आज कुल उनका उछिन्नो कइ दियब हम। हाँ? जौ मोटकनों के आज एको तरबूज छोड़न तो कहिहैं वे भतार काटो। चलो बहिनी झिनका, एक झउआ होई गवा, चलो एका पहले घरे धे आवा जाए, तब आवा जाए फिर दोबारा। हाँ हाँ चलो बहिनी, धे आवा जाए तो फिर आवा जाए। अब रुको ना चमेली बहिनी, चलो धे आवा जाए जल्दी से। अरे ई का हुआ रे कलुआ? अरे चुपाई मारे रहो अम्मा, चुपाई मारे रहो, बड़की अम्मा में से कोहड़ा तूर लेके आन है। हाँ? और जानत हो अम्मा, जानत हो, जो सबसे बड़का कोहड़वा रहा, वह तूर लेके आन है। हाँ? अरे कोयलहवा, तू चोरी करत हो रे? हाँ? करे करेठवा, तुहा चोरी करे के सिखाइस? करे कोयलहवा, तुहा पढ़ाई लिखाई थे चोरी करे खातिर? अब अम्मा जवन तू करती हो, ई का हुआ है? अरे मम्मी, यह तो चोरी आई हुआ है। अरे अम्मा, तुम्हें एक बात बताई कि कई लगे इतना फालतू टेम है जे अम्मा बैठ के चोरी सिखाए? हम तो ये चोरिया तू ही से सीखे न करे कहीं। हाँ? अरे मोर बहिनी रे बहिनी, ये तो हमरो दादा निकरा। अब जब दोनों जने चोराइन लिहन है, तब जल्दी से यहीं से खसक ले, नहीं तो जो कहूँ मोटका जिज्जी आए जइहैं, तो आज हमार दोनों जन के भद्दारे उतार लेहैं। अच्छा हे कल्लू, अब चुप्पे महिया निकल ले कोहड़ा लेके, और मोटका जिज्जी के पिछुआरे काहे जायो, नहीं तो जो कहूँ देख लेन तुहे ना, तो अतना मरिहैं, अतना मरिहैं कि तहार चमड़िया निकल जाए और तू करिए से गोरहर हो जाबो। अरे अम्मा, तू टेंशन आओ ना, हमरे पास बहुत जुगाड़ है। हम्मे बड़की अम्मा के कहा, बड़के बप्पा ना देख पइहैं। चाहे जवन कहो झिनका बहिनी, ई पता चलता कि तोहरे लड़का हुआ है, तोहरे नतना यह होशियार है। एक दिन चाहे देखियो, कुछ ना कुछ जरूर बने। हाँ चमेली काकी, जरूर बनब हम, बड़ा होइके ना हम डाकू बनब, डाकू। हाँ? अरे भगवती गाड़ा कोयलहवा, तू का पढ़ाई लिखाई थे चोर और डकैत बने खातिर? उछिन्न गाड़ू नहीं के, अब कल्लेन महिया ऐसे निकल लिया कोहड़ा लेके, नहीं तो तुहे मारिन डारब हम। तुहे का भवा रे कोयलहवा, काहे तहार मुँह बाय उठा? अरे अम्मा, बड़की अम्मा। का रे, का बड़की अम्मा, बड़की अम्मा करत हो? अरे अम्मा, चमेली काकी के पिछवा खड़ी है बड़की अम्मा। अरे झिनकी चमेलिया भतार काटी, तू हिन दोनों जनी हमार तरबुजवा तूर तूर रोज लई जात रहिउ। अरे नाई हमार बड़की जिज्जी, आज हम पहले दिन आयन है, हम नाई आवत हन तोरे मैया तूरे, यही झिनका जाने। अरे नाई हमार बड़की जिज्जी, आज हमहू पहले दिन आयन है, हमहू तोरे में के तूर लेके एको दिन नाई गयन है। अरे भतार काटिन, जब चोरवे पकड़ा जाथे ना, तो वो ऐसे कहत है जैसे तू सबे कहत हियो। कहो झिनका चमेली भतार काटो, तू ही दोनों जन का खातिर हम तरबुजवा बोएन है, जो ना एक एक झउआ दोनों जनी तूर लेके मूड़े लाद के चल दियो। हाय रे मोरी बहिनी, बड़की जिज्जी तो बहुत उल्टा सीधा बोलत हिन, हम नाई जानत रहन कि ये भतार काटो मोटको देख ले हैं हम्मे। अरे भतार काटिन, अपना तो दोनों जनी अइबा किहू और अपने लड़कवा के सथवे ले आयु। इनका करेठवा देखो भेटुल्लऊ के, जितना बड़ा है नहीं, उतना बड़ा तो कोहड़ा लादे खड़ा है मुँह बाए। तब्बे तो हम कहित है बहिनी कि कोहड़वा कैसे एतना बड़ा बड़ा रहत है और जब हम तूरे जाइत है तो छोट छोट होइ जात है। अब हम जानेन बहिनी कि ये चोट्टिनिया घुंघटहा ही अपने बेटउआ पठे पठे के कुल कोहड़वा तुराए डारत हिन हमार। राम दे कहित है बड़की जिज्जी कि आज तक तोहरे महिया हम कहियो कोहड़ा नाहीं तुरवाएन अपने लड़का से। हमरे बात पे ना विश्वास हुए तो हमरे यही लड़कवा से पूछ लियो। हाँ बड़की अम्मा, हाँ, अम्मा सही कहा थी, हमार तोहरे पहिले दिन आयन है। चोराए चोराए तू सबे साह बनत हो, रुकी रहो, तुहें दोनों जन का अब तरबूज और तोरे कोयलाहा कहिया हम कोहड़ा खवाए दीत है। लागत है बहिनी कि आज बड़की जिज्जी बहुत मरिहैं हम्मे सबका। कौनो उपाय सोची, नाहीं तो लागत है लथार लथार मरिहैं। जब कहूँ मोटकी एक्को हाथ धरिस तो हमार दतवा तो कुल झर जाए और हम जवानिन महिया बुढ़ाई जाबे। अरे ये हमार बड़की जिज्जी, हमका गलत न समझो, तुसे का बताई बड़की जिज्जी, आज एक महीना से हम बीमार हैं। बहुत सुई दवाई करवाएन बड़की जिज्जी, लेकिन हम ठिकाने नाहीं अबहीं तक। हाँ बड़की जिज्जी, हाँ, झिनकी सही कहा थी, हमहूँ एकरे सथवा गए रहन। ए हमार बड़की जिज्जी, झिनकी कहिया डॉक्टर कहिन कि जाओ तरबूज के तू जूस बनाए बनाए पियो, जल्दी ठिकाए जाबो। हाँ बड़की जिज्जी, हाँ, हमरे अतिया महिया घाव है और बहुत भभभात है, यही से ओका पी लेत है तो तनी बहुत ठंडात है जियरा हमार। ये हमार बड़की जिज्जी, जब हम दवाई काम ना हुआ ना, तो कब्बो तोरे खेते में हम ना आई तूरे। चलो, हम तोहार बतिया मान लीत है कि तुहा तरबुजवा के जूसा डॉक्टर कहिन ना, लेकिन ई कोहड़वा कौन डॉक्टर कहिन ना तुसे? अरे हमार बड़की जिज्जी, वही डॉक्टर है भगवती गाड़ू कहिन ना कि हरियर हरियर सब्जी ताजे ताजा खायो। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हम एकरे सथवे रहन, लेकिन ई कल्लुआ से कहिस कि भैया जाओ हरियर हरियर सब्जी केहू में से तूर लाओ, और ई भगवती गाड़ा बड़की जिज्जी तोहरन में से कोहड़वा तूर डारिस। लेकिन चमेली, तुहे का भय है? तुहे कौन डॉक्टर रोग बताइन है? हमें कौनो रोग नाहीं बताइन है बड़की जिज्जी डॉक्टर, लेकिन झिनका अकेले आवत रहिन, बीमारो रहिन, तो कहन चली सथवा हमहूँ तुरवाए लाई, बेचारो कतना लइके अइहैं लाद के। हे बड़की जिज्जी, अगर तोरे विश्वास ना हुए ना, तो लियो अपन तरबुजवा ले लियो। बहुत हुए बड़की जिज्जी, तो हम ना ठिकाबे और का, थोड़े दिन चलब ओकरे बाद मर जाब। हमरे कल्लू देखो बड़की जिज्जी। अरे ये हमार बहिनी, लागत है कि झिनकी सही बहुत बीमार है और परेशान है। अरे हे झिनका चमेली बहिनी, हम अतना निर्दयी नाय हैं कि दवाई खातिर तुहें हम तरबूज और कोहड़ा ना दे पइबे। हे झिनका बहिनी, जब तक कि तहार बीमरिया ठिकाए ना जाए, तब तक तू आयो रोज लइके जायो हमरे में के तरबूज और कोहड़ा। अरे बहिनी, जब हम सुखे दुखे कामे ना अइबे, तो कब कामे अइबे रे? अब हे रे चमेलिया, आयो तुहू सथवा तुरवाए ले जावा किहो रे, नहीं तो बेचारी इतना बीमार ही, अकेले थक जावा करे। देखियो बहिनी, झिनकी भल बड़की जिज्जी कहिया चूना लगाइस। बड़की जिज्जी का चूनो लगाएन, ऊपर से उनका मनो जीत लिहन हम। अब तो रोजे खाए के मिले, जब मन कहे तब झिनका के बला लेके चली आवा करी, लिहा जावा करी।